का रे, आइ गए पी के? हाँ। तोके पिए में शर्म नाहीं लगा? काहे पिए में शर्म लगे? का नंगा होइके पियत रहे का? कब्बे के जोहत है यार, अभी तक भगतवा आए नहीं। का करे लगा? आज साला सुबह के मूड बना रहा कि आज पार्टी होए, मजा आए। मूड खराब करता, अब 2 घंटा होइ गया हमके जोहत जोहत। किधर चला गवा बा? पता नहीं, आइटम वहाँ से मिले चला गवा का है। रुका, अच्छा फोन लगाई, साला बड़ी टाइम होइ गया बा। हेलो। हेलो। अरे यार, कहाँ है यार भगत? कब्बे के हम जोहत है तुम्हें, तू आए नहीं। अरे बस ले दे के अउते है, तू रुका रहा, बस आ गए। अरे भाई, जल्दी कर यार, यहाँ से गाड़ पे लगा तोके का। और तुम्हारे गाड़ी में खूंटी नहीं धस गई? अबे सारे, जल्दी कर यार, हम कब्बे के जोहत है, परेशान हो गया, तू तो मजाक तोके सूझी बाटे। जल्दी आओ। बस लेके अउते है, चखनवा ले ली। ठीक बा, ठीक बा, लेके आओ जल्दी से, दो तीन ठो समोसा ले ले, ठीक बा? आज समोसा के दुकान नहीं खुली बा, वो का कहते हैं, नमकीन पाए है। चल ठीक बा, लेके आओ। आइए। अरे राजा, भगत दारू चिखना लेके आता, मस्त पार्टी होए, आज तो मजा आई जाए। आज एकदम दिल हरियर हरियर हो जाए कि बहुत ही होए, बस मजा आई जाए। का रे सारे, हमारा अंडवा फोड़ दे का? आओ बढ़िया, तोरा अंडवा फूट गया तो आमलेट खाए में मजा आए ना। का रे सारे, तोके हमरे अंडा मिला बाटे आमलेट खाए बदे? चल तोके दुकाने उकाने खिया दे आमलेट। बकवास मत कर। लियाए ना दे रे। ले आई। चल, चल लगाओ, कब तक बताओ, जोहत 2 घंटा से वहीं क्या बात है, हाँ? बैठे यार, बैठे। आज तो मजा आ जाए। आज पार्टी करे, मजा आ जाए भाई। या। अरे, अरे, रुको तनी, हमारा फोन आवत था। फोन आवत था? हाँ। कुछ बोला मत बाबू, फोन ना। हाँ। हेलो, हाँ बाबू। अरे कहाँ है भाई, तक नहीं है? अरे का बताई बाबू, जाम लगा बा। कितना टाइम लगे? अब का बताई, हम पहले ही जाम लगा बा। अरे का कहत है? अरे कुछ ना बा, कुछ ना बा, हम 1 घंटा में आ जाते हैं। हाँ ठीक बा, जल्दी से। यार भगत भाई। हाँ। अब लोग बाबू जान जाते हैं, समझ लो ना, घरे जाए तो पिछवाड़ा मार मार के लाल कर देते हैं, समझ लो। ऐसन बात? का बताई भाई, पैक के नाम थोड़ा मुँह में आई गया, अब का बताई। हाँ। चल अच्छा, चल अच्छा, जल्दी जल्दी पी के चला जाए, बाबू के कहले 1 घंटा में आऊ। मजा आ गया भगत भाई। वैसे यार सोनू भाई, हम कभो ज्यादा दारू पीत नहीं। अगर मान ल कभो ज्यादा दारू पिए लिया, तो हमके जल्दी चढ़बे नहीं करता। मान ल हमके कभो चढ़ गवा ना, तो हम कभो गटर नहीं गिरे। अगर गटर में गिरो गए ना, तो कुकुर हमके कभो चाटे नहीं। अगर कुकुर चाटो है, तो हमके नसेन का मालूम चला कि चाटे कि नहीं चाटे। कितना गंदा इंसान बा। ऐसे भगत में हाँ। आदमी झूठों को प्यार करत है ना। का? जौन मजा समझ ला ई दारू में बा ना, हाँ। वो प्यार व्यार में नहीं बा भाई। सही। अब समझ ला हम तके फायदा बतावत है एकर। हाँ। प्यार में आदमी पगलाई जाता। लेकिन दारू पिए के बाद ना पूरा एकदम मूड फ्रेश हो जाता भाई। और दूसरा फायदा तोके बतावत है। हाँ। प्यार में दूसरे को सुनाई पड़ता, लेकिन जब दारू पी ले ना, तो केहू को कोनो बात ना सुने के मन करते, बस सुनावे के मन करता। चल, अब घरे चली था। चल। हाँ यार, बहुत लेट होइगा, समझ ला। अब घरे चले चाहता। चल, चला जाए। चल। अरे, कहाँ गए बे? हैं? अरे मार। अरे मित्र, कहाँ गए थे? चल। No, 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 no. अबे। हाँ। काहे गिरावत हमके? रुक जो। चल, बहुत लेट होता ना, बाबू बहुत मरे। अरे भगत। हाँ। ऐसा लगत है जैसे पूरा धरती ही हिले है यार। अबे, साइकिलिया उठा, घरे चला जाए। नहीं, बाबू समझ लो बहुत मारे हैं। चल, ऐसा बात, तू चलाव ना। हाँ, ते बैठ। चल। चलाओ, चलाओ भाई। बैठ जो। भाई, आराम से, बहुत तेज हम लोग चलत हैं। बे, जानत है? हाँ। हमरे बब्बा के जमाने में हेलीकॉप्टर जैसा उड़त रही। का बात करते? हाँ, लेकिन अब नहीं उड़ता है। एकर इंजन खड़खड़ात पिटपिटाता है। अच्छा। हाँ। भाई, हमने कहाँ आई गए? लागत है मिर्जापुर ढाक गए भाई। हाँ, यही तेज हम चलावत हैं। हाँ, चुनार स्टेशन आ गया का भाई? चुनार? हाँ, वो देख, देख, चुनार स्टेशन आ गया का? अरे नहीं, बाबरपुर हवाई अड्डा हवा। हाँ? हाँ। अच्छा, वह दू ठे जहाज देखात उड़त है। करिया करिया जौन उड़त नहीं है। हाँ। बड़ी दूर आ गेला। हाँ। करे यार भाई। हाँ। हम लोग इतना दूरी आए गए, लेकिन भाई पेड़वा जैसन पिछवा पिछवा आवाज लगावा यार। ई लागत इहीं ना हवाई अड्डा चलत है। अरे यार भगत भाई। हाँ। स्टैंडवा तो उठाए नहीं है। हमने कब्बे के जो ही वही है यार। अरे यार, बाबरपुर स्टेशन में झूठै के, ये ज्यादा चढ़ गई बा हमके। चला पैदल ही चले। चला। अरे, गिराया मत भाई। ऐसा बा, हम अपने घरे जाथी और तू अपने घरे जा। ठीक बा, चलो, भारी मुलाकात है। हाँ। जा ना, बाबू बहुत मरी। हाँ। ए, तनी रुका, रुका। का बा? हमको तो चिन्हत है। तनी दूरे के बात कर। फलानवा के लड़का सुनवत है ते। समा घरवा कहाँ बा? लाल चट्टे कितना पी लेते हैं, तो संभला नहीं करता। अरे यार, हमार पियर मजबूरी रहा भाई। कौन मजबूरी रहा? हमरे दारू के ढक्कन है रहा द्वारा। अब का करी, मजबूरी में पूरा पिए पड़ गया। किधर बा घरवा? जो सीधे चला जो। का रे, आइ गए पी के? हाँ। तोके पिए में शर्म नहीं लगा? काहे पिए में शर्म लगे? का नंगा होइके पियत रहे का? उठ, उठ, उठ। फिर पीबे तई? नहीं बाबू। बाऊ? कि बाऊ जी? बोल। पीबे? जी बाऊ। आगे जी नहीं। पीछे जी। जी बाबू जी, जी। दुई बार नहीं, एक बार जी बोल। लार चाटे के बाबू बोलवा ले, जी बोलवा ले। पुजारी के नाती, रुक, तोके हम बतावत। Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing.